का हो दीदी? ए दीदी, घसिया के चलती है? हाँ, चलत ही, रुका, आइ गे। आवा, चली जाए। चल। चला। तू तो पहिले निकर गऊ, सबसे पहिले। का करी, वही संझा होइ जाए, बतावत यहाँ। चला, का तो देखे, यहाँ घास ओस है कि ना दीदी? घास तो आहे तो वही ओकरे रामजीवा के में। बहिनी, वो बहुत गरियावत है, ऐसी बढ़िया तो उनके जौन आटा भड़भड़ाइन के पियरवा में बहुत घास है। तो का वो ना गरियोते, जौन जौन गारी देखे तो उसकाने किरवा झर जाए, तू का जानू? चला, अच्छा, जहाँ देखे हो, चला, मिले के चाही घासिया बस। वही के ना चला, चला जाए। हाँ, चला। चल, रामजीवा के। हाँ, चला, आओ, चली, जल्दी चली जाए। ना वाला पर से संझा होइ जात है। गोरुओ छेड़ी बान्हे के रहत है। पिटाए ही आ सखी। भले है। हाँ। हमार तो ऐसन बढ़िया बात है। हाँ, तो हाँ, तू छोले लेत रहू, आ जानती है, हम का करी, हमरा रात ना रहने, हमरे माई लेके गई हुआँ पिटाए के लाए ही बजरिया में। जानती हमार खचिया टूट गया है बहिनी मोरे, का करी, बरे तसला लेके हम आई। तसला असला ना लगे, सरकत बहुत ही, बोरिया लाई ले, तो बोरिया ठीक रहत है, मूड़े पे उठाओ, दन्न दे चली आवा। हाँ, सही कहत है, बिहान से हम बोरिया लेके आवा। सूरज पाती बहुत गठा थे में तो रंजन तो ना। हाँ, देखाबो ना करत, चाहे जेतना चला तो क्यों ढकेल दे, वैसे देखा पाती साती। चाहे जेतना चोरी करके भर ले पियरा उरा ना। अब जानती है, घास तो सहे ना, पियरा पाती तो तोड़बू तबे सहराए बता देती। चला ठीक है, तू हमरा हिस्सा भर लू बोरियुआ में, घर आए के ले लेब हम। हाँ, जौन हमरे माई कहा कि जानत हो, छोले रहो एक बोरिया का होइए तो हंसिए तो उन्होंने बोले, आओ आप दोबारा ले जाओ। तो फिर हमार तहार कौन व्यवहार है? कि सखी से। टूका ले रहा कर, टूका में गठिया लेवा कर, जानो, इस तरह ना। हाँ, ठीक। चला ठीक है, भियान से झाल ले आओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला आओ, चली। चल। हे दीदी, बैठा तो, घसिया बा, देखात है घसिया। हाँ। भौजी के मरखवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। जानती है दीदी, जौन हो भगेलुआ के चकरोडवा मेड़वा ना रहन है, हाँ, हाँ। उ भगवती गाड़ा इखा दो के मारा जानत हो, पूरी जानत हो, घसिए छोली डाइस, काट डाइस मेड़वा। हाँ। अरे भैया, आओ, जो दिक्कत हो, ओकर तार बंधा बाटे। हाँ, ओकर तार बंधा बाटे। हाँ, भैया ना ओकर जानत हो, धमसा गाड़ू जो ना कटहवा तार बांध देहन, जहिया मनई आ जाए ना, पैरखा दो के मारा। आ जान। भगवती का काज नहीं, कबू मर जाए, छुट्टी मिले। हाँ, मारे हैं धन अत्याचार मचाए देहे हैं, गोरू बछरू को ना रोक पावत हैं, मनई बारे उनके इतना ईर्षा बा, जैसे बा वैसे भुगतो वहाँ। तबे तो खटियो पसर के पिलिल पिलिल हगत बाटे। हाँ, तो जैसे करनी वैसे भरनी, जानते नहीं, यहाँ भगवान खियाँ धरा रहत है, जे जैसे करे वैसे फल पाए, का करे का है। वैसे उनका मेहरारू निपुर गए है, कीड़ा पड़ गए हैं, कट गए रहन है कुल, सड़ के चुअत रहन है, अपना पिलिल पिलिल हगता है यहाँ। भली बाटी उनका पतो है, जौन कह देती है ना, जौन लात मार पाओ तो गाड़ी सही हो जाए। काव कह देती हैं, माछी आवत जात रहत ही, मजाल ला न दुआरे चली जात, निकुरा ना जाए जात। उहे हाल होबे करे। ठीक है। चला आवा, चली जो ना, पियरा हुआ। तोरे के हम घसिए के धर दिन है। ज्यादा जिन ले आ, तू ज्यादा लाई लू। बहनी ज्यादा ना लेन हो, रहा देती। अच्छा, चला आवा, चली रघइये के पियरवा में उचाल ली जा गोहुआ में। हाँ। सहराऊ जाए, और जान तो हो जाए। चला, चला, उठा, उठा। चला। जल्दी जल्दी उचाल ले, ना के आइ जाए, देख ले। रे, हमार घसिया का होई, तुम्हार घसिया ले लू का? नाही सखी, नाही। सबके छोड़ देन, मुला अबकी ना छोड़ा। बहनी मरा, हमारे बोरी भर का छोड़ रखे, तू जनत ना बाटू। अरे जइया, अब्बे झोंटवा तोर उखार के। तो मनी त महु मारम खूबे खूब लथार के। लेहली काहे घसिया मोर खचिया में से निकाल के। लेत के देखली त पूछली मोसे त तिखार के। मोर बोहरो जइया, अब्बे झोंटवा तोर उखार के। तो मनी त महु मारम खूबे खूब लथार के। बनवा दो, ढेर छोले रे, घर से भाग आए थे। तुझे नहीं आओ, आज मत बुलाओ हमको। आज मत खाली कर, मैं तुम्हारे बता दे, तुम्हारे तो पता नहीं, पता क्या? अरे राम हो राम, सब खाए के बैठा दे यहाँ सारे न के। बिचवा कहीं रस्ता ढील ले यहाँ। इतना मान के मैं सिंचाई पसाई दी, सब बेकार है। चलते बाबू से बताई थे। अरे राम हो राम। कहो भौजी, बहुत सही रात है ना उचारे में। का उचारत क्या? अरे तो कोर उचारतिया सही है कि पियरवा का अगर हमार तोड़ लेत जाए? नुकसान ना करे भैया, पाती पाती ले, ई जो निचवा एकदम पियर आई गया। नुकसान ना करे यार। नुकसान ना करे ई भैया, नुकसान ना करे ई। पियरा उचार ले या, बतावत गया नुकसान ना करे बाटे आए। हे देखा है, पियर पियर जौन होइ गया है, पतिया खुद गिर गया है, इहो पियर की पतिया आत है। तो ओका दिन का घास उचारे चाहिए, हमार पियरा उचार लेत गया है। अच्छा बोला जिन है, हम ना उचारत है, पियरवा जानत है। अबे ना मान, चुप मारे खड़ी के बता देते ही। ए, हमार लड़के आई के जानत है, तोहरे चक्कर में तू बोल दे, हाँ, ई बरे आई है। बोल का, हियाँ आवा, हियाँ आवा, तू कहाँ भाग जात गया किनारे? चोट्टिन है एकदम दोनों जनी। ए भैया, चोट्टिन, चोट्टिन तो जिन कहा बता देता है, का चोराए है तो है। पियरा उचार लेत गया, बतावत गया, चोट्टिन न रही है। घास छोले नीचे नीचे साफ हो जाता था, खेत आया बता। अबे लड़की ना हो तू, मार प्राण से कनवर तोहरे आए। तो मार के दिखावा। ज्यादा बोलबू? लड़त है। इनका समझा ले, उचारते वहाँ पे हमका पिटा दिया। हाँ। हाँ भैया, हाँ। कोयरा उचारत रहे, चाहे चोटी अरे कोयर ये का उचार ले, हमार पियरवा है। झटका पटका ना, चोटी नोटिन जिन बनाओ भैया, बदनामी होत है। बदनामी का, चोटी न हो, हमार पियरवा उचारत गया। हम सब चोरी ना करते भैया, मनई खेते में घास ना छोला त का चूल्हा में घास छोला। इनका तेवर देखा, चोरी कर दिया ऊपर सीने जो मारत पड़ाक से अभी तो। समझा ले, मेहरारू वही खातिर हाथ ना उठा बताइए इनका। का चुप रहे, देखत यह चढ़ा जाता है। चढ़ा जाता है। बेटा हनक मुँहे ना लागे हो। नहीं, तो इतना ना खा ले इनके खेती। हाँ। का उचारे आए ना, फिर पियरो का अगर हमार तोड़े है। कुछ ना तोड़े, लेकिन अब आज के बाद आओ ना, ठीक है, लेकिन बरबरा जिन ढेर के। चला, अच्छा रहा दे। कहाँ चल गए है? पियरा उचार ले, बताओ तो क्या चले? नहीं, तू का करबे? जब उचार ली नहीं कोयरे, तो रच के उचार ली नहीं, मार चिल्ला के बहाई देता। रच के उचार या पियरा हम बोए अपने गोरू खातिर, तोहरे खातिर आए। गोरू खातिर बोया, हमारे से का गोरू न होन, घास कोयर करत ही, का तोहार पूरा फरफ ही। अरे तोहार गोरू, अब तू जा अपने खेते में उचारा, हमरे के का उचारत गया, या इनका देखा, ऐसे ना फाड़ के लखत जैसे खा लेंगे हमका। मारे पड़ा से तोरी। अरे तुम दादी बता रही थी। चट्टिंग कहा था। चट्टिंग कहा था। जाते अपने बाबू से बता, दोनों चले गए। बोला, मार, बहुत तू सोचे रहे बढ़बो ना। फरबो करबो अगली साल से। टोना काढ़न कान कहाँ हियाँ बहा देत हन। मटियो सारे कहाँ। जा दे छोड़ा। अबे फूला बाढ़ गया है, अगली साल से तू फरे लागो नहीं काट जाओ। कहाँ जावत है रे? अरे रोवत है। अरे का है बताउए? हमारे घर प्रधान को तो ये पियरा उचारत रहे। हमका बहुत मारे, इनका रोके था। हट! चला, ओकर डोना काढ़े के हम बताई थे। बचिए, चुप, चुप। बचिए, एक मुँह ले, 4 इंची लौंडिया से मार खा चली आया है। चला, हाँ, देखा दिखाई थे। ओ, दो जनी रहे। दो जनी रही? हाँ। बताया नहीं हमारे बारे में? बताए और मारे। ही, सही, सही। हाँ। अरे, चल तो बताई थे। चल। हाँ। पीछे हट। कौन वाली आटे? बाबू पतरकी के गिरा के मारी रे। पतरकी के बारे में एक शब्द न बोले। ए, मारे। फिर हमें मारो, हमें नतीबा का। इनका हम मारे ना, बहुत उल्टा सीधा बोलत रहन। बदतमीजी के कोनो हद होत है? ये सिखाए अपने लड़के बच्चा का? बाबू तो पियरा उचारे दुए रोकत रहे। पियरा उचारे यार तू हमार इक्का आटे का हम कितना मान के गहूम पिछाए पिछाए का बोल रहे तू आओ उचारी हो। हाँ दुल्हन। हेलो बाबू। हाँ। कहत ही तनी जौन आटे मास्टर वो खेतवा के लगा आवत हो जौन पियरवा बोए है। ए, का बकसिया छोड़ लिहू का? अरे छोड़ ली ना, जौन ही बातचीत होइ गया है कौनो, जल्दी से आवत। बातचीत होइ गया है? हाँ मास्टर आए हैं, आवत बताई तोका हम, ही आवत बताई। अच्छा, ये हम आवत ही, तुरंत ही आवत ही। हाँ, जल्दी आवा, जितना जल्दी हो सके पहुँचा। अच्छा, धरा, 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 आवत ही। बुला ले, बुला ले तू आज। हाँ, बुलावा। 40 साल की दुश्मनी रही तोरे उनसे। आज बुला ले तू। और हम कहाँ है? भैया, ही जल्दी आवत। तोहार पुण्य करब, तोहार पुण्य करब, तोहार देखा, बुलावा तू अपने बुढ़ाऊ का। हाँ, बुलाए ही अपने बुढ़ाऊ का, फोन करे ही, औते होइहैं। चुप साले, रोवत रहा थे हमेशा। उनका क्यों छोए ना है ना, झूठे कहा था। झूठ बोल दिया बाबू। गए अपने बाप के लिए आई के आए। का भा, का भा? बाबा, तू हमार सुना पहले। हाँ। हमार तो है 40 साल की दुश्मनी रही है। हाँ, बात तो। वही दुश्मनी है, शादी में हमार पियरा उतार ली। हमार देखा सब पियरा तोड़ लिया। अरे तो दुश्मनी यार 40 साल तो है, तो समझता हाँ। तो इहे उतारी की छटकई रही, नहीं उतारी। देखा बाबू, नहीं उतारी। देखा बाबू, पियर पियर है कि नहीं? पियर पियर है। पियर अगर पेड़ क उचारे होई तो बताया। अरे तो पगला नहीं कि दूसरे खेते में से डकैती कीन जात है, ऐसे करत क्या? हम कहा तही, हम का चाहत, हम 100 नंबर बोला दी। 100 नंबर नहीं भाई, रिपोर्ट में लग गया तू। समझावत तो ही। ये दुई घासी गाय रही, यह बेचारी रही तो एक पैसा नहीं उतारी, ये उतार ली हमारे। अरे भाई, समझा। हम न समझाओ। बात समझा, दुश्मनाई जिन साधा, जौन बीत गए तौन बीत गए। मारे रहे लूल होइ गया, याद है ना? अब की अगर पड़े ना तू, तो तोहार पतोहिया दोनों फूंक दे, बर जावे। चुप रहता है कुत्ता सारे। कायदे से बात करे, प्रधान रहे, चकरोट बनाए दे, निकल के मूतत था, मूतत ढर्रा ना रही है। वह कमीवा आटे हमार, वह कमीवा आटे तो का आज हम छोड़ देते ही तोरे पतोहिया, वह एक रही बेचारी, बाबू, तू तनी वो तो एक पैसा नहीं करी। एकदम हाथ गोड़ तोड़ दे हैं, लखे हैं आपके दोबारा। देख ले बाबू, कसम से डाल दिया है। ए, मेहरारू समझ के कुछ ना बोले उनका। कै झपड़ा मारे नहीं? कै झपड़ा मारे? हमरे का डेलक मुँह देखा, लाल होइ गया है एकदम, खून थकाई गया है। देख ले, हमरे सामने हमरे नाटिक मारती है, काल काल के लौंडिया। बिल्कुल मारे। हाँ। जब बुढ़वा के ना ताकत रह गया है, पतोह मारे। हाँ। बिल्कुल मारे। मार के दिखाओ। कसारी सहू ना नीक बा, हम जानी थे। ए बाबू, तू चुप रहा बा। हम बतावत है, अगर अब तो हाँ नाटिक को छै के खून कहोली होइ जाए। ए मास्टर बा, कायदे से रहे, बताइ देत ही, बे बूढ़ हड्डी में बहुत जवानी है। बाबू, घी मिला के इनका सबका कसम से लग गया जी का। मार, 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 उल्टा, उल्टा चपवाओ, मार। मार, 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 मार। ए, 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 ए।